हे दखिनहा, कहाँ जात हउ? कहूँ ना ललका, गउँवा में जात है मोटका जिज्जी घरे। बहुत ठंडी हुए लाग बे ना ललका। हाँ दखिनहा, सही कहत हउ। चली जाए दुनो जनी मोटका जिज्जी घरे, देख के आई जाए, हीटर उटर चलाए होइहैं, उनके घरा बाटे, चली जाए। हाँ दखिनहा, सही कहत हउ, चला चली जाए दुनो जनी। हाँ चला ललका, चली जाए। हाँ दखिनहा, सही कहत हउ, चला चली जाए। अच्छा ललका, आजकल बहुत ठंडी हुए लाग बे ना। हाँ दखिनहा, सही कहत हउ। चलो चली जाए जल्दी जल्दी मोटका जिज्जी घरे, नहीं हीटर बंद कर देही। चलो जल्दी जल्दी चली जाए, चाय पी के आई जाए मोटका घरे। सही कहत हउ दखिनहा, चला जल्दी जल्दी चली जाए। चला ललका, जल्दी जल्दी चली जाए, संझा होए वाली बे। चला चला जल्दी जल्दी, और ठंडी बहुत तेज लागत बे। हम तो स्वेटर पहिने के भुलाइ गए, जल्दी जल्दी आवत रहे ने। सही कहत हउ ललका, हमहू स्वेटर पहिने के भुलाइ गए। ए बड़का जिज्जी, ए बड़का जिज्जी, हिया आओ। हाँ बड़की जिज्जी आओ, देखा के आए बा। आवत हई, रुकी जा 2 मिनट, आवत हई, आई गएन बस। का भा ललका दखिनहा, जो आज तोरे दुनो जनी हमरे घरे दर्शन दे दिहु आए? कुछु ना बड़का जिज्जी, बस ऐसन घूमत टहरत आई गवा गा। जिज्जी ऐसन घूमत टहरत आई गवा गा, सोचा गा चली जा बड़की जिज्जी से मिली आई, जब बहुत दिन होइगा। ये जिज्जी आजकल बहुत ठंडी हुए लाग बे ना, तो हमरे सब आवत रहन तो जाए गएन, स्वेटर कुछ पहिने ने भुलाए गएन, तो हीटरवा तिनचिक चलाए दे, तोरे घरे बाटे ना हीटरवा? हाँ बाटे, तो रुकी जा चलावत है फिन। ललका दखिनहा, चहियो बनाए दी? हाँ जिज्जी, अंदर अंदर थोड़ी ठंडी लागे ना बहुत, का हुआ ना, संझा होई गए ना तो बहुत ठंडी लागत बे, यही के मारे चहियो बनाए दिया, हीटरवा चलाए दिया तिनचिक। हाँ जिज्जी सही कहत हउ, चहिया पिए से ना अंदरवा ठंडी चली जात है। हाँ, एक एक कप चाय बनाए ला, ओमे ना अदरक डाल दियो, ठीक बा जिज्जी? इनके दुनो जनी ललका दखिनहा आए के हमरे घरे हीटर चलवइहैं, चाय पीहैं ललका दखिनहा नहीं के। का सोचे लागू है जिज्जी, जा हीटरो चलाओ, तब तक चहिया बनाओ। हाँ हाँ दखिनहा, बनाए के लावत है, रुकी जा। अच्छा जिज्जी, एक ठे चीज पूछी? पूछा ललका पूछा। जिज्जी तू का सोचे लाग रही हो, का बड़बड़ाए लाग रही हो? अरे कुछु ना, कुछु ना ललका, हम तो सोचत रही कि चहिया के सथवा तिनचिक नमकीनियो दे दी। हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, सही सोचियो, तिनचिक बिस्कुटो नमकीनियो ले आओ, ठीक बा? ठीक बा दखिनहा बहिनी, ठीक बा। अब चला बड़का जिज्जी, तिनचिक हीटरवा चलाए दिया, बहुत जोर में ना ठंडी लागे लाग, अब चलाए दिया हीटरवा। चलावत है ललका, चलावत है, रुकी जा, लावे देबू हीटरवा। हाँ जिज्जी, हीटरवा तो बड़ी गरम गरम हवा दियत है। हाँ दखिनहा, सही कही, हीटरवा तो बड़ी गरम गरम हवा दियत है। जौन बा ना दीदी, चला चहिया बनाए के ले आओ, अब जल्दी से, ठंडी लागत बे फिर भी। हाँ जिज्जी, जा चहिया बनाए लाओ। जात है दखिनहा, ललका जात है चहिया बनावे। हे ललका, मोटकी काव करे लाग किचनवा मा? पता ना दखिनहा, चाय बनावत होइहैं। सही कहू ललका। लिया दखिनहा, चाय पी लिया, कब से चाय मांगत रहे, लिया पी लिया। लिया ललका, चाय पी लिया। हाँ जिज्जी, लाओ चहिया पी ली, ठंडी लागत रही। चला ललका दखिनहा, दुनो जनी चाय पी लिया। हाँ जिज्जी, पियत है। हाँ जिज्जी, पियत तो है, बड़ी टेस्टी चाय बनाए हो। आहा, अंदर के ठंडिया चली गए। बड़ी मस्त चाय बनाए रहू जिज्जी तू तो। हाँ जिज्जी, सही में बड़ी मस्त चाय बनाए रहू, बड़ी अच्छी चाय बनाए हो जिज्जी, बड़ी टेस्टी चाय बनाए हो, बड़ी नीक बे। हमहू घरे जाए के अइसन चाय बनाउब, बहुत टेस्टी चाय बनाए हो जिज्जी, सही में बहुत टेस्टी बे। चला लाओ ललका दखिनहा, चहिया पी ले हुआ तो प्लेटिया कपा जाई रखी है किचनवा में धोते। हाँ जिज्जी, ले जाब। हाँ जिज्जी, ले जाब, खतम होइ गया चहिया। लाओ दिया दुनो जनी। अच्छा ललका दखिनहा, अंधियार होए वाला बे, तोरे तीनों जनी के अपने घरे ना जाए का है? जाए तो है जिज्जी, ये बहुत ठंडिया होत बे। हाँ ललका, सही कहत है, बहुत ठंडी होत बे। चला जिज्जी, अब चलत ही अपने घरा। हाँ ललका, सही कहत है, चला घरे चली जाब। चला जिज्जी, अंधियार होए वाला बा, चलत ही अपने घरे। हाँ ललका, सही कहत है, चला चली जाए। ठीक है ललका दखिनहा, चला फिन। हाँ जिज्जी, जात है। अच्छा ललका, जिज्जी खिया चाय पी के मजा आएगा है ना? हाँ दखिनहा, सही कहत हो, मजा आएगा जिज्जी खिया चाय पी के और हीटर के गरम गरम हवा खाए के, है ना? हाँ ललका, सही कहत हो, जिज्जी खिया हीटर तो बड़ी अच्छी अच्छी हवा दियत है। कल फिर चला जाए ललका। ठीक, बाय दखिनहा। हेलो दोस्तों, आप लोगों को हमारी वीडियो कैसी लगती है? अगर अच्छी लगती है तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करिएगा। हाँ दोस्तों, और कमेंट में बताइएगा आपको हमारी वीडियो कैसी लगती है। हाँ दोस्तों, तब तक के लिए टाटा, बाय बाय। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए आप सब लोगों को बाय बाय।